ललका भतार काटो कहेन कि आओ चली सथवा, गोबरा पाथी आवा जाए, लेकिन नाही, अबे जो और केहू गाँव के मेहरारू मिल जाए ना तो ओकरे साथे चली जइहैं, लेकिन जब हम कहि दी ना तो सुन नाही सकतीन। अब उनसे सही तो जौन है दखिनहिए बाय, वो तो रही नाही, नाही तो एक्के दाएँ कही तो तुरंते सुन लेत है। तेरे मस्त मस्त दो नैन मेरे दिल को ले गए चैन, मेरे दिल को ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन। आइयो भैया, आओ, आओ। अरे बड़की अम्मा, ई काव करत हौ? काहे, देखात नाही ना कि उपरी पाथित हन, और तू हमरे उपरी अब खड़ा हो? भाग, भाग, नहीं तब तोका दुई गड़ा मारा, सही होइ जाबी तै। अरे बड़की अम्मा, देखे नहीं है। कहाँ गई तोर माई रे? देखाए नहीं परिन। अरे बड़की अम्मा, वे गई मामा खिया, आ हमका नहीं लेके गई नहीं। अच्छा, तबे हम कही कि कल यहाँ बजरिया गए रहीन, मार खरीद खरीद के का जनी काव काव लेके आवत रहीन। साड़ी वाड़ी ऐसे देखात रहा, लेकिन बताइन नहीं एक्को आखर कि हम जाइत हैं नैहरे। केकरे साथे गई नहीं रे तोरा माई? मामा आए रहे हैं बड़की अम्मा, उन्हीं के साथे गई नहीं साइकिल बैठ के। काहे, तोरे मामा के यहाँ कुछ परब है का? अब बड़की अम्मा, हम ई सब नाही जानी, तो जाके हमरे अम्मा से पूछ लिया। हाँ, नहीं तो। काहे से कि अम्मा कहे रही हैं कि हम जाइत हैं न बियाहे में, और केहू अगर पूछे तो बताए बताए ना, यही से बड़की अम्मा हम जानित नहीं। देखो भैया बहिनी, कैसे दखिनहिया बाय, वही तो हम एक गुण गावत रहे हैं कि बड़ी नीकी बाय, लेकिन देखो इतनी बड़ी छुपी रुस्तम निकरिस, चली गए, एको आखर बतौबो नहीं किहिस। अपने बेटवा से कहे बा कि केहू से बतौबो न किहा, हैं? लेकिन देखा, लल्लू बाते बाते में एकरे मुँह से निकरी निका। गए हैं अपने भतीजी के बियाहे में। एक बार कहा तो रही नहीं से कि जौन है भतीजी के बियाह परे वाला बा, लेकिन कहीं कि कौनो कन्फर्मे नाहीं ना। और देखा, चुप्पे से निकरी गई। जस हुआ थी मनई। अब मिले तब बताई उनके हम। मैं चला, मैं चला, देखो प्यार की गेला, कोई रोको नहीं, कोई टोको नहीं। कहवा लगाया बाबा अमवा इमलिया, कहवा लगाया बसवार जी। कहवा लगाया बाबा बिया लछमियली, जिया करा शीतली बयार जी। देखती हो, इतना रोज गावत रहे, लेकिन आज हम भुलाइन गेन गौनइये। आज नहीं कैसे बा, देखती है, ये उतई ना है ना। चलो, छोड़ा जाएगा, होए। बड़ी नाजों से पाला तुझे लाडली, तेरा ससुराल जाना गजब हो गया। बड़ी नाजों से पाला तुझे लाडली, तेरा ससुराल जाना गजब हो गया।